हे कक्कू, हे कक्कू, कक्कू। का रे? वहाँ चला, कीड़ा निकरा है। कहाँ? वहाँ हुई। चल, चल, ऊँचवा लगा। चल, चल। कहाँ है रे? हाँ? कुछ ना कक्कू, यही 10 रुपये खरीद दे। राजा हो तोहे कैसे मनाई, राजा हो। अरे बाप रे, कौन है रे? साले नदी मार देता है। खड़ा हो, खड़ा। का रे, सारे हम नहात रहते हैं, हुआँ ढेला मारत रहता है। कब मारे? जब नहात रहे हैं। कब देखा तू? देखे ना तो का हम मार के भाग गया था? मुरा, हैं? काय बरे मारे है? हम तो वही आम लगे मारता ढेला। आम तोड़त रहे कि हमका मारत रहे, हाँ? तोका ना मारे हम। काहे मारता हमरे भैया का? काहे मारता है? इन्हें ससुर से पूछा काहे बरे मारता है? पूछी का करे यहाँ? हम आम तोड़त रहे ढेला से, ते हमका कहा था इनका मारे। का उ देखिस का? देखी ना। हम नहात रहे, मारन ढेला हमरे मुड़े लाग। जान बूझ के ना मारिस है। ई सारी सब चिबिल्ला हम। काहे न मारी? काहे न मारी? यहाँ तू। हम तो राय दे, राय दे, मारा दे, मार पीट ना करो। राय दे। अच्छा मारा जिन, समझत नहीं। ना है, दहिया ढेला मारी है। तो का जान के मार, का रहे के मारे? मार सारे तो भाई। मारा कहाँ फालतू दिन में ससुर खाए की ही ढेला मारे का तो हियाँ का तो हुआँ के हम जामुन तो नहीं के आम। तो तुम बता दे कौनो काम। कौनो काम बताई का? चल सारे हमें की नहा चल, लाई चूरा बेच। चल। जा भैया, जा। कितना मिले? कितना मिले? कितना मिले? गुस्सा जिन लगा। नहीं, इनका बता दी पेमेंट कितना मिले। कितना पेमेंट मिले, बताइए इनका। बैठा है। बताओ जब देखा तब। चल सारे। चलते हैं, पैसो बता देता तो। वहीं टहका हूँ। अच्छा, चलते हैं। चल जल्दी। चलते हैं। एका पढ़े लिखे के उमरिया कि यहाँ चुर्री मुर्री बेचे के उमरिया है, हाँ? पढ़े लिखे के उमरिया के सारे छिनरा के? का करे है जौन छिनरा का? कल छुट्टी बा, हुआँ चौराहा पे रहा, मुरमुरा की दुकाने पे लड़की तारत रहा सारी। इस साल छिनरा बाई। बतावत यहाँ पर। देखे है का जौन कहा? हम देखे, हम लोग डरे भंवरी कह के तो। का सारे कहने देखे चला। होता फोटो खींच लेते हैं। फोटो भाई, होता हम फोटो। चुप रहा भैया, जाए दे, चुप रहा। चला सीधा साइकिल उठा ला, चला। रहा दे तो का? नहीं रहा, नहीं। चला सीधा, ये रहा के बाद चला कुछ काम धाम करें। फिर फोकट के ना खाए के बा। समझा कि नहीं? हम तो खाता ही। हमारा ना खाता, क्यों के खाता रे? अपने दीदी बनावा खाए, समझा? दीदी के बना दा, ससुर, ता दीदी कमाती है कि हम कमाता ही? आय? तू ही कमात है, मगर उ जाए ना। नहीं देखा दिया के सारे के बोली? बोला जाऊ, जाए ना भैया, तू जा। हम ना जाबा, हम पढ़ाई, पढ़े जाबा। जा, जा भैया तू। भाग सारे, भाग, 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 भाग। जा भैया तू, जा, जा, जा हियाँ से। छिनरा सारे। बहुत आवत है। पहले तू हुआ यही उम्र में रहा, छिनारा करत रहा हो गया। तो चुप्पे रहो तू। हाँ, चुप्पे रहो। हाँ। चला, बहुत रुआब झारे बैठा। छिनारा करत हो, दादी हियाँ ना रही था। हाँ, भगत बन गया है। कहाँ कंठिया झूलत गया है तोहरे? बताओ, बताओ। बहु, बहु, बहु बाजी मोला, तू जा घरे जा, हटा। चला आग बाबा, चलता है पिछुआला। हाँ, तू ना करबे का, ये तो बुलाए है का? जो लखात है। चला। चला। हाँ, हाँ। ए, मुरमुरे वाला आ गया। हाँ जी, आपने सही सुना, आपके गली और मोहल्ले में आ गया विजय मुरमुरा वाला। तो आपके मोहल्ले में आ गया है मुरमुरा वाला। हमारे पास ऐसा नमक है जो कि नाम है पदावा नोट। तो आप एक बार मुरा खाएंगे तो बार बार पा देंगे। हेलो, हेलो, हाँ जी, आपने सही सुना, गली मोहल्ले में आपके आ गया है मुरमुरा वाला। हाँ जी, आपने सही सुना, गदेला खाए सगियान हो जाए, बुढ़ापा खाए जवान हो जाए। आपने सही सुना, आइए, आइए, विजय मुरमुरा वाला आ गया है आपके गली और मोहल्ले में। आइए, आइए। हाँ, हाँ, आइए, आइए। ए मुरमुरे, रुका रहो भैया। तैं रुका रहा। का, हाँ। का हुआ तोर लगे? हे देखा या, मुरमुरे है। और सबसे खासियत बात यह है कि में लगे हुआ है आइटम, मसाला। कौन मसाला है? पदाहवा नोन। खाबे बार बार पकबे, बार बार पूछबे हमका। कै रुपये के बनाई? रुका रहा, आवत है तनी। हाँ, हाँ यार। अरे, जल्दी आए। हाँ, हाँ, ठीक है। एक ग्राहक मिलबा बात, कहत बा सरवा कि रुका आवत ही। सानी सद्दा ततई हम पेजिए न खोले रही सारे का। हे कक्कू, हे कक्कू, कक्कू। कहाँ रे? वहाँ चला, कीड़ा निकरा है। कहाँ? वहाँ हुई। चल, चल, ऊंचवा लगा। चल, चल। कहाँ है रे? हाँ? कुछ ना कक्कू, यही 10 रुपये खरीद दे। साले, के चूतिया बनवता है, अपने बाप से ना कह पाते, हमसे कहता है। ओ भैया, ओ, कै रुपये बनाई भाई? कक्कू है, 10 रुपये बनवा दे। कै रुपये बनाई? अब तोहू सब दुपहरिया में लेके चल पड़ा था, ये लड़किया रोवावा भी ना। अरे यार, हमारे से कौन काम? का, हाँ? का ले? अरे, हे देखा, बहुत आइटम नहीं, नहीं। मुरमुरे है, कड़ुआ तेल है, प्याज है, और हेवा देखा, मुरमुरे है, पास्ता है, और सबसे खासियत बात, एक मसाला हमरे पास बा। कौन मसाला है भैया? ए दुनिया में कतौ मसाला पउबा ना, कौनो भी मुरमुरा वाले के पास। हाँ। सिर्फ, सिर्फ पउबा विजय मुरमुरा वाले के पास। पदहवा नोन। खाबा बार बार, पदबा बार बार पूछबे हमका। गजब के मनई है तू यार। अरे यार, पेट अच्छा, बताओ, कै रुपये देता है? 20 रुपया, 25 रुपया, 40 रुपया, 100 रुपया, 200 रुपया। कितना वाला बनाई? 10 रुपये। 10 रुपया? हमका 10 रुपये खरीद दे, और तू आप ले ले चाहे। 10 रुपया कितना बने? 10 का हमका बना था, 10 का इनका। अच्छा, 20 का? हाँ। और ढंग से बनाया, नमक, मिर्चा, एकदम, एकदम। प्याज। प्याज है, काटे ही, टेंशन न ला। एकदम खाबा, बार बार बोलउबे विजय मुरमुरा वाले का। और नींबू। सब कुछ सिस्टम बा। ढंग से ना बने तो पैसो ना मिले, जान ले। नहीं, नहीं भैया, एकदम देखा, नंबर एक के बनाया यार। विजय मुरमुरा वाले के पहिल बार खाता है का मुरमुरा में? हाँ? और का? पहिल बार एमू देखाते यहाँ लागत तू। हाँ, ये गाँव तो कई बार आए, लेकिन देखाना ना, तुझे नया नया देखाता अबे। नया ग्राहक है भैया। अरे दाँ खाबा त बार बार बोलउबा कि कहाँ गया विजय मुरमुरा वाला। अब बहुत बेहतरीन काटत है प्याज उआज। टेंशन वेंशन जिन ला, देखा है कड़ुआ तेल डालत है बराबर सरके। सब चीज लेके चला सब, है। सब भैया, सब सिस्टम है, सब। भैया, यही मसाला आटे। चला, मिलाए दा, ढंग से बनवा। एकदम टेंशन नहीं ला। हाँ यार, आइटम तो बढ़िया धरे है। टेंशन ना ला भैया, एकदम नंबर एक, कोनो कमी हो बताया। अब विजय मुरमुरा वाला एक बार बार पूछबे। अरे, ई सब बनाई धरे रहवा करा यार, तू सब। अरे, तब एमे केतना आउबे करे। का किन जाए अब? गिरावत है इमे। अरे भाई, के मुँह तनी कमजोर है। ले, पकड़ा। एकदम बढ़िया बनाया है चाचा। स्वाद है ना? एकदम बेहतरीन। ले, ले, चला तू, जा। चलता हूँ। ला भाई। ए, विजय मुरमुरा वाला आ गया भैया। ले। चला भैया, फिर याद कर आए। ठीक है। ए, विजय मुरमुरा वाला आ गया भैया, आ जाओ। हाँ जी, आपने सही सुना, आपके गली और मोहल्ले में आ गया है विजय मुरमुरा वाला। आइए, आइए भाई, आइए। हे, हे, मुरमुरा वाले, हे, मुरमुरा वाले, रुका हो। का का ले आओ? क्या बा भैया, मुरमुरा है, आ हे देखा कड़ुआ तेल है। सबसे ई का हो तो? कड़ुआ तेल आ, कड़ुआ तेल। एका खावा, इंजन तहार साफ रहे। अच्छा, अच्छा। और सबसे बड़ा खासियत बात आ जानता भैया? हाँ। हमरे लगे है वो। का वहाँ? मसाला। अच्छा, सीक्रेट मसाला। हाँ, वो पदहवा नोन। एक बार खाबा, बार बार पदबा, बार बार पूछबा हमका। सब बात छोड़ा, कै रुपये के बनाई? हाँ, कितने कितने बनावत है? 10 रुपये, 50 रुपये, 20 रुपये, 200, 1000। 10 रुपये बनाओ, बहुत महंगाई बा यार। ए यार, तब मर्दे का खाबे इतने में? सुना। हाँ। जितना मसाला होए, सब डाल दे। हाँ। सब, कौनो मसाला छोड़े जिन। सब। सीक्रेट मसाला, पदनवा नोन, ई सब, सब डाल दे। हाँ। का कही? हाँ। मसाला में के एक मसाला और रखे ही। कौन? सल्फास गोली मिला दी? नहीं यार, का बे हमका मरई के का? साड़ी तब का कहा था कि पूरा मसाला मिला दे। साला हमका भोसड़ी कहत बा। पगलान ना बताई। कुछ कहा का हो? नहीं, नहीं, ये पियजिया छिनारी का, बहुत छोट छोट प्याज है के यहाँ पीछे थे में। अच्छा, अच्छा। तो का कहा भैया? हम जाने हमका कुछ कहा। कहा थे भैया? ये गंगवा में सब चोरे चंडाल हाँ का? नहीं यार, गर्मा पाए हम तो ऐसे बांधे। अरे भाई, गर्मी मुंह खोले चाहे यार, तू बांधे यहाँ। अच्छा, जल्दी बनावा यार। बनावत है यार, काहे गरमात है इतना? देखत है इतना गर्मी है, मर देखत है। साइकिल चलाई के आवत ही। ले, 10 रुपये में इतने प्याज कटे। ए, ई का दे यहाँ? अरे यार, कितना नमक है, देखाओ। नींबू शौकीन है, बका दे गाड़ दे, हाँ? पूरा गाड़ देने का डड़ोइया सहित। काहे टेंशन लेता? हाँ, ये हम कहवइये रहे। अरे, हम जानता ही ना। तो यार, जितना सब्जी डाला जाए, उतना डाल दे यार। पागल हा, खाबा त इंजन साफ रहे। ए, हमरे के में वाला का ज्यादा डावा। हाँ, हाँ। सोयाबीन हम बहुत ज्यादा खाई थे। मसाला बहुत डाल दे, मजा आई जाए भाई। कहाँ तेलवा उड़ाई भाई। ला। ला पैसा। ए, आपके गली मोहल्ले में आ गया विजय मुरमुरा वाला। चली कतहूँ कोने बैठ के खा ली। विजय मुरमुरा वाला। अरे यार, लेकिन एके सारे का वजह हमका पहचानी पहचानी लागत रही। कौन भोसड़ी वाला हमारा सारा बतना बताई। गजब चूतिया बनाए जीजा का। उन्हीं पैसा ना, उन्हीं पैसा हमहीं खाए डावत ही मुरमुरा, जानू न पाई हैं। एका मुहना उहना खोल ली, बकायदे जुट जाई अब। अरे, ए, ए! खड़ा, खड़ा, खड़ा। ये ला। का सारे? ये मुरमुरा खाया भोसड़ी। ये मुरमुरा खाया यहाँ। खड़ा, खड़ा, खड़ा। उगिल, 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 उगिल। भोसड़ी के। खड़ा, खड़ा, खड़ा हो। का रे, पैसा कहाँ पाए? दीदी दी। दीदी दीन ही? हाँ। चला ससुर घरे, घरे चला, पुछावा हमका। चला। अगर न देहे होइहैं, मारे लाठन भोसड़ तक हम मारत हा करिया टूट जाए। चला घरे हमका मिला। चला। चल। चल सीधे चल। चल, चल। चल घरे, चल घरे, चल। साला भोसड़ी के आए हैं हमारे मुरमुरा खाए हैं। वही तो कहा थे कवजिया हमका चीन्हे चीन्हे लागत बा। चला ससुर तोका काटब गाना फिर घरे। अरे यार, बैठा यार, थकाई लग गई। बैठा का घंटा? ए भाई, गांड जरत है एकदम। अरे, हमरो सुलगति नहीं है। अरे राम। ये बताओ यार, आज बोहनी बट्टा होए न का? बोहनी यार का, आज बा मूड एकदम खराब। आज चाहे मलाई वाले मिलिहैं, चाहे चिरो चिरई वाले मिलिहैं, अब मिल गए भाई साहब ना, चाप के उल्ट देबे आज, और सब छोर लेबे। अरे, वो तो सही नहीं। जान ले। तो सोनू तारे देखाए तब ना। एक तो घरे आज मेहरारू नहीं खाना दे बाटे, गाँव ऐसे बदनामी माई भाई की चोरी के मामले में। मेहरारू नाम जिंदा। चाय तक का ना पी के निकरा है हम घरे से, और हम आया उस दिन सलगावा। हे बे, हे, हे। वो देख, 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 कौनो दुई मिला आवत हाँ का है? यार, दुई मिला तो हाँ, पता लगा हम तो चोरी करके कम पेल उल्ट न दें यार। आवे, एक दाँव रिस्क लेवा जाए, या तो बनी जाए। ठीक नहीं, भाग लीन जाए, का करे का है? बस। ना? हाँ। एक काम करा, हाँ। तू ना दोनों को संभार्या। सुना? हाँ। वो पतरके के तो हम संभाल लेबे, वो मोटकउआ के देखे तू बस, ठीक है? चला ठीक है, देख लेबे, पर यार कुछ हमको लफड़े लागत बा। अब अहिने समा चला, आवे, आवे, आवे। आवे, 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 अंदर हो जाए। आवे, आवे, आवे। आवे, ऐसे दबका रहा है। हाँ, हाँ। आपके गली और मोहल्ले में आ गया पीछे मुरमुरा वाला। खाता तू, हाँ? चल सारे सीधा। अरे आगे लाग गया भोसड़ी चबात हा पीछे पीछे आई के। ए, भाग, लग भाग बे। ए, भैया। लग भाग। ए, ए, जाओ ले। तब चिन्ह रहा है हम? हम ना चिन्ह के हुआ। अपन भिड़ा नहीं है तो भोसड़ी का चिन्ह, का चिन्ह भोसड़ी के? हाँ? तो हमारे रिश्तेदार हम चिन्हब। आज सवेरे से तोहरे ऊपर सारे मूड खराब बा हमारे। भोसड़ी के जरूर कर रहा था। दीदी बता दे बा। खड़ा। लगाओ। खड़ा। खड़ा, खड़ा, खड़ा। तनिक लाई जबाली लोग ना मारा था। लाई ना। भोसड़ी देखा पूरा साइकिल साइकिल छोड़ लइ गए हमारे। तू देखा बरे यार, तू हियाँ साथे, हैं? हैं? हमका मार रहा था तो भले लइकवा। चल, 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 चल।